ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगलम गरुड़ध्वजा मंगलम मंगलम तनसाए हरि। अरे पंडित जी, थोड़ा जल्दी कीन जाए, शादी के मुहूर्त निकला जात बाय। जब शुभ मुहूर्त में शादी न होइ पाए तो का फायदा शादी करी? हाँ पंडित जी, हम अपनी बिटिया के बियाह सोचे ता शुभ मुहूर्त में करी, बढ़िया से। अरे जजमान, चिंता न कीन जाए, बस हम जल्दी के है यही शादी में। बस कुछ ही टाइम के इंतजार है, शादी संपन्न होए वाली बाय। चिंता न कीन जाए जजमान। अब वर वधू के मांग में सिंदूर डालें, मंगलसूत्र पहनावें, शादी संपन्न हुई। रुक जा पंडित जी, अबहीं वर वधू के मांग में सिंदूर न डाले बिगर हमरी इजाजत के। अरे समधी जी, ई आप का कहत हैं? शादी काहे रोकावत है समधी जी? का वादा कइके भूल गयो का? तू भूल सकत है, लेकिन हम ना भूल सकित, ठीक है? अरे समधी जी, भूला नाई ना, हमें सब याद बा ये समधी। मुला शादी हुए दिया, शादी में बाधा ना डाला समधी जी। दियन लियन लाग रहे सब दिन। जानत हा समधी जी, हम सब आपके पाई पाई के हिसाब चुका दिया ये समधी जी। हाँ तो कीन वादा जब याद बाय, तो का 3 लाख रुपया दहेज में मांगे रहन सदिया में, उ तैयार बाय? अगर तैयार के हुआ, जुगाड़ के हुआ, तो हमें 3 लाख रुपया द्या, शादी संपन्न हो जाई अपने घरे बेटवा पतोह लइके। अरे समधी जी, अब हम का बताई तूसे, 3 लाख के जुगाड़ तो हम ना कर पाएन समधी जी, लेकिन 1 लाख के हम जुगाड़ के है ये समधी। हमसे गलती होइ गई समधी, हमें माफ कर दीन जाए। अब हम अतई जल्दी कहाँ से 2 लाख का इंतजाम और करी? आए समधी जी। का कहे का? पैसा के इंतजाम ना हो पाइस? हमें पता रही तू वही लायक बाट्या। भिखारी के काम का बाटे? दुआरे पे बलाए के बेइज्जती चार मनई के सामने कराओ बस हमार, और कुछ ना है। जब हम तूसे कहे रहन हमें 3 लाख रुपया शादी में दहेज चाही, हमार बेटवा सरकारी नौकरी करता है, इंजीनियर बाय, बतावा, दमाद तो हियरो सरकारी सर्विस वाला, और दिए के दहेज तोरे हैसियत नाय रही, तो का करे सरकारी सर्विस वाला दमाद हियरो? आय? ये बेटवा, ई शादी ना हो पाए। जब इनके व्यवस्था ना रुपया के, तो शादी ना होए, खत्म करा कहानी शादी के। अरे समधी जी, ई का कहत हैं आप? यस ना कीन जाए समधी जी, शादी हमरे बिटिया का हुए दिया समधी जी। अरे हमारी इज्जत तोरे हाथ में बा समधी जी, बचाए लिया। हमारी इज्जत नहीं तो माटी में मिल जाए ये समधी जी। हमारा एक सपना रहा कि हमारी बिटिया भले गरीबे घरे में बाए हमरे साथे, लेकिन जहाँ जाए अच्छे घरे में जाए। तब बढ़िया घर दिया के समधी जी, हम अपने बिटिया का बियाह तोरे लड़का के साथे तय किहेन ये समधी जी। हमसे गलती होइ गई समधी जी, लेकिन हमारी इज्जत अब तो तोरे हाथ में बाय समधी जी, बचा लिया समधी जी, हमरे बिटिया के शादी हुए दिया। चला ठीक बा, जब इतना तू हमरे आगे रोवत गिड़गिड़ात बाटे तो हम शादी करे के ताई तैयार रही, जानता हा? लेकिन इतना याद रख्या, 1 लाख रुपया हम लइके आज दहेज जात ही, लेकिन 10 दिन के बाद हमें 2 लाख रुपया लाए के दई जाया, नहीं तो तू जाने तोहार काम जाने, यका जान लेहा। हमार फोन अब तोरे लगे कहियो ना आए, तू सीधा डायरेक्ट 2 लाख रुपया लइके अब हमरे घरे आयो, तबे मुँह देखायो, नहीं तो हमरे घरे ना आयो। और बिटिया से कौनो मतलब अबहीं रखेव ना, जब तक हमें 2 लाख रुपया ना दे देहो, समझा? जौने दिन 2 लाख रुपया दे दिया बा, वही दिन तू बिटिया से अपने नाता रख्या, नहीं तो नाता ना रख्या। ठीक है समधी जी, हम आपका पूरा कोशिश करबे 2 लाख रुपया दिए का। ये समधी जी। हाँ, कोशिश तो करबे करबो, लेकिन अब 10 दिन का मोहलत दीत है। अगर 10 दिन मा 2 लाख रुपया हमें ना मिली गए, तो तू जाने तोहार काम जाने, यका जान लेहा। कई दिन? 10 दिन याद के रहा। हाँ, हाँ, ठीक है समधी जी, हम तुम्हें 10 दिन में 2 लाख रुपया चाहे जहाँ से व्यवस्था करके हम तुम्हें जरूर लाए के दियब समधी जी, हम जरूर लाए के दियब। हाँ पंडित जी, बियाह करावें। ठीक है जजमान, बस हम जल्दी संपन्न कराइत है बियाह, चिंता ना करें आप सबही। लड़की के मांग में सिंदूर डालें आप। बाबुल का ये घर बेटी, तुझे कुछ दिन ठिकाना है। बाबुल का ये घर बेटी, तुझे कुछ दिन ठिकाना है। बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है। बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है। बाबुल तेरी बगिया की मैं तो वो कली हूँ रे, बाबुल तेरी बगिया की मैं तो वो कली हूँ रे। क्यों छोड़ तेरी बगिया मुझे घर पिया का सजाना है, क्यों छोड़ तेरी बगिया मुझे घर पिया का सजाना है। बेटी घर बाबुल की किसी और की अमानत है, बेटी घर बाबुल की किसी और की अमानत है। दस्तूर दुनिया का हम सबको निभाना है, दस्तूर दुनिया का हम सबको निभाना है, दस्तूर दुनिया का हम सबको निभाना है। मैया तेरी आंचल की मैं हूँ एक गुड़िया रे, मैया तेरी आंचल की मैं हूँ एक गुड़िया रे। मैया तूने जन्म दिया, मैया तूने जन्म दिया, मेरा घर क्यों बेगाना है? मैया तूने जन्म दिया, मेरा घर क्यों बेगाना है? मैया पे क्या बीत रही, मैया पे क्या बीत रही, बेटी तू ये क्या जाने। मैया पे क्या बीत रही, बेटी तू ये क्या जाने। कलेजे के टुकड़ों को रो रो के भुलाना है, कलेजे के टुकड़ों को रो रो के भुलाना है। बाबू तेरे आंगन की मैं हूँ एक चिड़िया रे, बाबू तेरे आंगन की मैं हूँ एक चिड़िया रे। रात भर बसेरा है, सुबह उड़ी जाना है, रात भर बसेरा है, सुबह उड़ी जाना है। याद तेरे बचपन की, याद तेरे बचपन की हम सबको रुलाएगी। याद तेरे बचपन की हम सबको रुलाएगी। फिर भी तेरी डोली को हमें कांधा लगाना है, फिर भी तेरी डोली को हमें कांधा लगाना है। भौजी, ये भौजी। हाँ बिट्टी, बतावा का बाटे? ये भौजी, उ का है ना, अब हमें घर के काम करे में कौनो दिक्कत न होए। अब तू आइ गयो ना भौजी, तब दू जनी मिल के सारा काम घर के कइ डारा जे जल्दी जल्दी। जानती आ भौजी? लेकिन भौजी, अबहीं तो तू नई नोसरी अहा, अबहीं तो हमरे घर के रीति रिवाज बहुत कमे जाना तू। तो ये भौजी, अबहीं हमें तोरे साथे ज्यादा हेल्प करे के पड़े ना भौजी। तुहें भौजी ना कुछ चाही, चाहत हुए तो तुरंत हमसे बताऊ, हम तू का लाइ के दियबे भौजी, जानती है? ये बिट्टी, हमें तो ऐसे लागत बा कि घर में तू ही तो एक यहाँ जौन हमका समझियो, और तो हमें लागत बा बिट्टी, घर में हमसे तो केहू नहीं बोलत बा, सब केहू रिसियान बा। तोहार भैया पूरे रास्ता भरे मा चला आए, हमरी वारी मुँह कइके लखे नाय, बोलक तो बड़ी दूर के बात आय। जानती है बिट्टी? का कहती है भौजी? भैया तोरी वारी मुँह कइके नाय लखे? अब्बा रुका, भैया के बताई थी। एतरी सुंदर हमार भौजाई, एतरी नीक के, दूज के चांद अस बाटू। बतावा। गए है। भैया का ई मजाल, शादी का करे करे लागे है, है नाही तो। रुका, अब भैया का बताई थी हम। ये बिट्टी, लेकिन अपने भैया से कुछ न कहू। उ का है न, हमरे बहुत डर लागत है बिट्टी। यस न हो तोहार भैया गुस्साइ जाए, कुछ कहे ना। मुला बिट्टी, कुछ कहू ना, तुसे हम हाथ जोड़ित है बिट्टी। हमसे गलती होइ गई, जौन तुसे हम बताए देहन तनी बात। ये भौजी, भले तुसे केहू न बोले, भले तोहार केहू साथ न दिए, लेकिन हम तोहरे साथे ही। जानती है भौजी, हम तोहार मजबूरी, हम तोहार दुख, तकलीफ, सब कुछ समझित है। जानी भौजी, भैया तुम्हें कुछ न कहिए, हम भैया का रोक देबे कि भैया हो, भौजी के तू कुछ बोले ना। अगर भैया तुम्हें बोल दीन तो जान लिया हमसे बुरा केहू होए ना। भैया तो एक कमजोरी यहाँ हमारी ताई, उनका एक बात से हम गिराई थी, बस और कुछ नहीं। कौनी बात से गिरावत हो बिट्टी? आखिर कौनो राज है का तोहरे भैया के पीछे? आय बिट्टी? अरे नाही भौजी, कौनो राज नाय न भैया के पीछे। जानती है, समय आए तो तू सब कुछ जान जाबू, सब कुछ तुम्हें बताए देबे। जानती है भौजी, चिंता ना करा। ठीक है बिट्टी, जब तू ना बतौबू तो हम तुसे जबरदस्ती पूछबो न करब। ये बिट्टी। अच्छा भौजी, हम जाई तोर ताई खाना ले आई, अब तू दुई कवर खाए लिया जानियो। अपने घरहू से ना खाए के आई होबू, से चली आई होबू। बर विदाई होई गए हुए। मनई रोए पीटे में कहाँ खाए जात कैसे? जाई लाई दुई कवर खाए ले भौजी, हमरे कहे से। जानती है भौजी? ये बिट्टी, जब तू इतना कहतिया है, तो जा हमरी ताई दुई कवर चावल और थोड़ी सी सब्जी लेके आई बिट्टी, ज्यादा खाब नाय। ठीक है भौजी, हम थोड़े के लेके आउब, कुछ तो खा, नहीं ना खाबू तो कैसे आखिर काम चले? केतरी नीक के हमार ननदी हैं, हमार केतना बेचारो ख्याल रखत ही। हमार ननद नाय, ननद के रूप में हमें छोट बहिन मिली बाटी। यही तो एक घर मा बाटी जौन हमार ख्याल रखत ही। एतरी देर होइगा हमें आए, अबे तक हमरे कमरा में केउ ना आवा, लेकिन हमार ननद हमरे लगे आई, हमसे हमार दुख सुख तो जरूर पूछी। अरे ओ महारानी, अब आई बाटू ना, तो हुआँ तू जिला जीत के ना आई बाटू, भीख मांगा के बिटिया, जानी गऊ। का बा अम्मा, आखिर हमार कसूर का बा, जौन इतना गुस्साती है अम्मा? जवन बतावे के होए, प्यार से बताए दिया अम्मा, हम कइ लेब जाब। काहे ऐसे बोलती है अम्मा? हाँ, तो जैसे नौकरानी बन के आई है ना, तो वैसे नौकरानी बन के चल के घर के कार करा। हियाँ बेड ना तूरा बैठ के, जान गऊ। पतोह तो बनबू वही दिन, जौने दिन तोहार बाप लाके 2 लाख रुपया दे हमका दहियाज, वही दिन हमरे घरे के पतोह बनबू, नाही तो तब तक तू हमरे घरे के नौकरानी रहबू। एका जान लिहू। इतना इतना अपने बेटवा के पढ़ाएन लिखाएन, नौकरी पाइस, घूस पात देहेन, कहेन बेटवा के बियाह करबे, बेटवा के बियाह में सब अदा होइ जाए, जितनी रुपया खर्चा करीत है, लेकिन अदा का होइगा कटहर? ए भिखन्नी अखिया से कुछ अउबे ना आए भवा कि कुछ आवा हुए। अरे जब तोर बाप भीख मंगा रहा, अंटता बांटता नाय रहा, त का करे तुहे पैदा करे लाग है? आय? का करे तोर बियाह करे लाग है? वही घर ही में राख लिया त आपन रहतिस। ओकरे दहेज दिए का औकात नाय रही तो। आय? यहाँ हमरे घरे लाके फ्री में आपन बिटिया बियाह गए उछिन्नी गाड़ू। चिंता ना करा, एक एक जने के होलिया बैरन कइ देबै हम। भाई, हमें जनता ही ना है केहू। 10 दिन के अंदर में अगर तोर बाप हमें 2 लाख रुपया ना दीस लाइके, तो तोर तो जमा हाल करब कि त कबो देखे न होबी वो हाल केहू के। बैठ के ताका ना हमका, जो नकटक के ताकत यहाँ, जानियो? एक खैची बर्तन धरा बा चौकी पे, चल के ओका मांजा और घर का साफ सफाई करा, वही लगे खाना दाना के व्यवस्था करा। आई बाटी हुआँ से जग जीत के। ठीक है अम्मा, हम जात ही बर्तन मांजब। ये अम्मा, लेकिन हरदम हरदम हमका भीख मंगा के बिटिया ना कहा करा अम्मा, हमें बड़ा बुरा लागत है ये अम्मा। अरे यतने तोरे शर्म लागत रही, लिहाज लागत रही, त अपने बाप से कह दिया तिस दई के पठाया हुआ तय। का करे को वैसे पठाया? के बिटिया। दहेज लइके आई होती त रानी बनाए तोका राखित। का करे त नौकरानी बनतीस, लेकिन त नौकरानी बने काबिल हस, एका जान लिहिस तै। उठती यहाँ कि तू बैठ के सोचबे करबू, आय? सारी जिंदगी। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, हम जात ही सब कुल काम कर लेबे, हे अम्मा, ठीक है। हे भगवान, हम का करी, का न करी? ये दुखियारन के दुख हरा भगवान, कैसो न कैसो हरा। मारे भूख के पेट हमार आती में चपका बा, लेकिन आज कई रोज होइगा हमें केहू खाना ना एक दाएं पूछे बा, कि केहू खाना पूछे हुए तुम्हें कुछ चाही। हम का करी, हम का न करी? बाबू त बियाह कइके पठाई दिहिन, जानिन कि एतने बड़ मनई खी अपनी बिटिया के बियाह कइ दिया, हमार बिटिया बहुत सुखे में रहे। लेकिन ये का नाई जानते बाटे कि ये बिटिया के ऊपर कितनी तकलीफ बाय, कितनी मुसीबत है। ओका तो हम जानते ही, हमारे आत्मा जानते बाय बस, और के जाने हमार दुख, हमार दुख समझे वाला केहू नाई ना। तो हम एकदम से जिए के उम्मीद ही छोड़ दे ही। ऐसे लागत बा कि हमार एक न एक दिन ये घर में मौत होइ जाए, पक्का है। दहेज के चलते हमार जान ले लेइहैं। उ का है ना, जब से आई यही हमें केहू एक रोटी ना दे बा खाए का, भूख से चली ना जात बा। खरहरा दुइनो तीनों टेम मिलत है हमें। काम न करबे तो घर ही में मरिहैं, गरियइहैं, बाहर न निकसै दइहैं। जल्दी से मांज धोए के लई चली, सारा बर्तन घरे धरी, नहीं तो बूढ़ा तो हरदम डंडा से बात करती। जब हुए तब हरदम मरबे करिहैं, गरियाउब करिहैं। हे भगवान, जौने घरे बिटिया दे, वही घरे धन द्या, नहीं तो बिटिया न द्या भगवान। का अगर तुहें हमार दुख देखत होया भगवान, तो केहू के घरे, गरीबे के घरे तो जरूर बिटिया न द्या, द्या तो अमीरे के घरे, नहीं तो गरीबे के घरे बिटिया के जन्म न होए पावे भगवान। हमरे के तो दुख केहू के न पड़े। हम तो बहुत दुखी हई। दिन बीतता है तो रतिया ना है, रतिया बीतता है तो दिना ना है। न दिने में सोए बैठे दिए बूढ़ा माई, न रतिया में। पता नहीं 10 दिन में हमार बाबू 2 लाख रुपया लाए के दिए कि ना दिए। अगर हमार बाबू 2 लाख रुपया ना लाए के दे पाए, तो ये सब हमरे साथे का करिहैं, का ना करिहैं, उ तो भगवान ऊपर वाले जाने। अब तो हमरी जिंदगी में का लिखे के, का झेले के बदा बाय, का ना, कौनो पता नाय बाय। अरे ए भिखमंगा के बिटिया, भिखमंगवा के बिटिया वा, अबहीं तोर बर्तन ना सफान, रहि जा, आवत ही। अबे तोहार बताई थी, चिंता ना करा, 1 घंटा होइगा तू मांजे जुटी बाटू। वाह देखा, बूढ़ा गोहरावे लागी, आवत ही अम्मा, लइके मांज ले ही। धोए धाए के लइके जाई जल्दी से, नहीं तो बूढ़ा का करिहैं, का न करिहैं, कौनो पता नाय न हमरे जियरा का। शादी के 15 दिन बाद। का रे भिखमंगा के बिटिया, आज 15 दिन होइगा तोका हमरे घरे आए, 10 दिन का मोहलत दे रहा तोर बाप। अबहीं 15 दिन में देखाए ना पड़ा एको रोज कि देखाए पड़ा हुए। पैसवा लइके आए कि ना आए तोर बापवा? आए? पता नहीं अम्मा, बाबूजी तो रोक दे हैं हमरे बाबू का फोन ही करे का, तो हम का जानी कि पैसा लइके बाबू अइहैं कि ना अइहैं। हाँ अम्मा। हाँ, रोक दे हैं, रुपयवा तो रोक दे होइहैं बाबूजी तोरे बाप का, कि रुपयवा ना लायो दिए का? जवन मुआई मारे बैठ गा बाटे, सोचत हैं बियाहवा कइन देहन, अब पैसवा चाही दियब, चाही ना दियब, तो एका केहे फुर्सत ना पइहैं, जानियो। पैसवा तो निकाल लियब हम, सूदे न निकसे तो अंगुरिया टेढ़ करे के पड़े। और का हुआ, पैसवा हमार छूटे, पैसवा ना छूटे, जानियो। यही लगता है तुरंत हमरे सामने फोन लगा अपने बाप के लगे, पूछ कहिया लइके रुपया आवत बाटे। आय, 2 लाख के व्यवस्था भा कि नाय भा? ठीक है अम्मा, हम लगाइत है अपने बाबूजी के लगे फोन। अब पूछित है लइके अइहैं 2 लाख रुपया कि ना लइके अइहैं। हाँ लगाओ लगाओ, पूछ के बताओ, तोर बाप रुपया लइके आवत है कि नाय? हेलो, हाँ अम्मा, ठीक ही है? हाँ। हाँ बिटिया, हम तो ठीक ही, तू भले बाटू बच्ची? ये अम्मा, हियाँ तो कुछ नाय ठीक बा। ये सब रोज पैसा के मांग करत हैं। अम्मा, का 2 लाख रुपया बाबूजी व्यवस्था करे बाटे लावे का? हाँ अम्मा। ये बिटिया, अब कहा करी हम, कहा ना करी बच्ची? तू तो जानती है कि हमरे लगे अब कुछ नाहीं बचा बाय बिटिया। और तोहरे बाबूजी पुरनिया होइगा बाटे, कहाँ कमाए धमाए जाए बिटिया? जानती है बिटिया, हमरे लगे 2 लाख का व्यवस्था ना होइ पाए बा। जवन रहा बियाहे में दइ दीन गवा। अब कहाँ से पूर कीन जाए बिटिया, जवन उनका सबका दीन जाए दहेज? होइ सके तो बिटिया हमें माफ किहो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है बिटिया, जवन वही घरे तोहार शादी कइ देहन बच्ची। अब हम ना जानत रहन कि ये सब दहेज के भूखा बाटे, नहीं तो हम का करे करित तोहार बियाह। ये अम्मा, परेशान ना हुआ जानू, जब तोहरे लगे नाय होइ पावत बा त कहाँ से देबू? हम साफ साफ बताइ दीत है बूढ़ा से कि हमरे अम्मा के लगे पैसा के व्यवस्था नाय ना, हमार बाबूजी कमाए नाय जाए पावत हैं कहूँ, कहाँ से तुम्हें सबका लाए के पैसा दिए? चला ठीक है अम्मा, यही सब की ताई बूढ़ा फोन लगवाई ही कि अपने बाप से पूछा, पैसा 2 लाख के व्यवस्था किहिन कि ना किहिन। आज शादी के 15 दिन बीत गवा। ये अम्मा, हम रखित है फोन आए, आपन ख्याल रखियो अम्मा, जानियो। ये बिटिया, हम तो आपन ख्याल रखब, तू आपन ख्याल रखियो बच्चा। हमरे तो बड़ी डर लागत है, वो सब पापी यहाँ बिटिया, ऐसा ना हुए तोहरे जियरा का कुछ करे बिटिया, हम तो डरात ही रुपयवा के कारण। ठीक है अम्मा, हम आपन ख्याल रखब। अरे कलमुहवा, बतलानिस अपनी महतरिया से, अपने बापवा से, का बताइन? का रुपयवा लइके आवत है कि नाय? आय? 1 घंटा फुसुर फुसुर बतलात यहाँ जाइके, हम तुहे रुपया मांगे ताई फोन कराएने कि हुआँ दुखरा रोवे ताई फोन कराएने? आय? का कही तोर महतारी बाप? लाए पैसा कि ना दे? बताओ। ये अम्मा, तू तो जानती नहीं है कि हमार बाप केतना गरीब बाय। अब पुरनिया होइगा बाटे, कहाँ से लइहें दहेज एतना तू का दइहें, कहाँ से रुपया पैसा पइहें? आय अम्मा, हमरे बाबू के लगे अबहीं पैसा के बंदोबस्त नाय होइ पावा बाय अम्मा। हमार बाबू कहिन बिटिया, जब हमरे लगे पैसा हुए तब हम तोरे घरे आउब जरूर, लेकिन अम्मा, अबहीं हमरे बाबू के लगे पैसा नाय बाय, कहाँ से लाए के दिए बा अम्मा? समझा मजबूरी है अम्मा, जानती है हमार बाबू मजबूर हैं, उनके खेतो बारी नाय ना, नहीं तो वही के बेच बिकिन के दे देते लाई के। कहाँ से दिए अम्मा, कहाँ से दिए बतावा? जब उनके लगे हुए तो जरूर लइके अइहें अम्मा। एक बाप के वादा बा बिटिया किहाँ जरूर है, जब कबो अइहें खाली हाथ ना अइहें ए अम्मा। का रे कलमुहवा, अगर तुअर बाप आवत आवत मर जाए तो? आइन न पाए, हियाँ पहुँचिन न पाए तो कहाँ से हमका लाइके 2 लाख रुपयवा दे? आय? यस कुछ करते तो आज का आज आपन बोरी बिस्तर बांध, हमरे घर से भाग। हम अपने बेटवा के बियाह करब दूसर, अब अच्छी खासी शादी करबे, समझियो? तोरे भिखमंगिन के शादी ना करबे। जवन आए हमरे घरे लड़की, अमीरे घरे के बिटिया रहे, रजवाड़ा घरे के, समझियो? तोरे भिखमंगिनी के शादी जिंदगी में कबो कई ना सकित। और ना तो तुम्हें एक पल अब घर में रहाई दियब। आपन बोरी बिस्तर बांध, तुरंत भाग हियां से। हे अम्मा, यस ना करा हे मोर अम्मा, हम कहाँ जाब? हमका घर से न भगावा अम्मा, हम भले तोरे घरे के नौकरानी बन के रहब, लेकिन हमें भगावा नहीं हे अम्मा, हमें रहाई दिया अम्मा। जैसे तू सब एक रोटी खाबू, वैसे हम आधी रोटी नुअन खाई लेबे, लेकिन अम्मा हमें रहाई दिया, भगावा न मोर अम्मा, मोर अम्मा तोरे हाथ जोरी हम, हमका ना भगावा अम्मा। अच्छा, तो तू हमरे घर के नौकरानी बनबू, हैं? तू नौकरानी बने काबिल नाहीं ना, यका जान लिहू बस। तू हमरे घर से चली जा, जैसे मन कहे वैसे चली जा। तू हमरे घरे रहे काबिल नाहीं ना। तू चली जा, हमरे नजर के सामने दूर होइ जा, जान गऊ। कुछ समय बाद। हे भगवान, ई अनर्थ होइगा, ई तो बड़ा भारी पाप होइगा हमरे घर मा। हमार लक्ष्मी अस भौजाई जब से आई बाय, तब से केतना केतना धन कमाए लिहिन वही हमरे भौजाई के बदौलत। हमरे भौजाई के गोड़ी लक्षण परते कहाँ से कहाँ कुल घरे अटि गए, लेकिन आज हमरे भौजाई का गला घोंट के मार डाइन घरही में पपियावे। हाय रे मोरे रमवा, हमरे भौजी का का होई गवा? हाय रे दैया, कलिया नीक नीक हमार भौजी हमरे सतवा खाई बतलानी। कहियो भर पेट हमरे भौजी का खनवा ना देत रहे पपियावे। चोरी चोरी अपनी भौजी का खवाई खनवा लई जाए, लई जाए। आज हमरी भौजी के गला घोंट के मार डाइन। ए अम्मा, बाबूजी, ए भैया, कहाँ गया सबई? का है रे? काहे चिल्लात है तै? आय? जैसे जान पड़त बा, ऊ चकरत है नर्री फाड़ फाड़ के। अरे का अम्मा? अरे भौजी के जियरा लियब, तोहार एक्को दाई कलेजा नाई कांपा। आय अम्मा, तू दहेज के ताई आज हमरे भौजी के मार डायू। अब दहेज तुहे मिल गा। आय अम्मा, जा तू हमार महतारी ना आयु, तू पापिन आयु। ए हरामजादी, चुपाई मारे त मुंह बंद केहे रहो, नहीं जैसे ओके गला घोंट के मार देहेन ना, वैसे तुहूँ के मार देबे। समझिस कि नाय समझिस? अब हम अपने बेटवा के बियाह दूसर करबे, जहाँ से करबे, जहाँ दहेज मिले, बड़ मनई के घरे के बिटिया लाउब, समझियो? अब बस तोरे समझाइन में आए, जब बड़ मनई के घरे के बिटिया आए, तब तू जनबू एक खैची दहेज लाए। अबहीं तू कुछ ना जनबू, गरीबे के घरे के बिटिया का चीज हुआ थी, जानियो? सोना अस भौजाई हमार, खाए बिना मार डायू, दहेज के ताई मार डायू। जा, हमरे तू सराप से कबो सुखी ना रहबू केहू परानी, केहू परानी तू सुखी रहा ए अम्मा बाबू। का भैया? अरे तू तो सात फेरा ले रहे हो हमरे भौजी के साथे, सात वचन ले रहे हो। तोहार हथवा ना कापिस, हमरे भौजी गटैया दबावत। आय भैया, जवन तू हमरी भौजी गटैया दाबे हो, काहे का मारे हो? अरे तू हमरी भौजी के घर से भगाए दे हुआ त्या, जियरा तू काहे लाई ल्या? अरे हमार भौजी, हमार भौजी केतरी नीक रही, तोरे घरे अउतै, कहाँ से कहाँ कुल घर चला गया तू नहीं गया, गोड़ी लक्षण परतै। मोला तब्बो तोहार सबके हाथ नाय कापा। 2 लाख रुपया कौनो माई बाप रही, उन्हीं के बदौलत केतना कमान्या, केतना आगे गया, लेकिन तब्बो हमरे भौजी के मारा। का तू 2 लाख से 3 लाख कमान्या, 4 लाख कमान्या, उनका गोड़ी लक्षण आज नीक रहा, तब्बे तो कमाने हो, नहीं तो कमाए ना पौते हो। हे लखा, मुँह बंद कइ लिया, नहीं भूल जा कि तू हमार बिटिया हो, एका जान लिहो, बंधाए देबे है का रे तै हमें सबका? आय? चिल्लात है दुआरे पे खड़ी होई के। अबहीं ऊ मार मारब ना, तू मारी ना होबू कबो, एका जान लिहो, हरामजादा। हाँ, बंधाउब तो हम, बिना बंधाए मानब ना, भले हमार जान चली जाए, लेकिन एक औरत का इंसाफ देवाई के मरब, बिना इंसाफ के ना मरब, एका जान लिहू अम्मा। तू भाई कसाइन कहूँ जिंदगी में ना, ना, तू हमार माई ना हो, कसाइन हो। हे अम्मा, जानू, चलत ही अब भौजी के बाबू के लगे फोन लगाउब, वो पुलिस लइके हियाँ आई है, एका जान लिहू। अरे समधी जी, हमका देख के सबई हैरान काहे होई गयो? आय समधी जी। हाँ समधिन, आखिर बात का बाय? सबई इतना परेशान हव, हमार बिटिया कहाँ बाय? आय समधी जी, अपनी बिटिया के घरे आयन, अपनी बिटिया से मिले, अब आप सबके दहेज लइके आयन, जौन बियाहे में वादा कहे रहेन। अरे समधी जी, बोलते काहे ना भाई? ये समधी, देखा, एक दिन हमार बिटिया कहिए फोन किहे रही, तो पूछत रही कि बाबू, पैसवा 2 लाख के जुगड़वा भवा? हम कहे, "नाही बिटिया, जब हमरे लगे जुगाड़ होइ जाए, जरूर तोहरे लगे आउब तूसे मिले। तब आज व्यवस्था होइ गवा सब कुछ के, तो वही लागे हम कहेन, देखा, बिटिया के यहाँ खाली हाथ ना जाए के चाही, कुछ ना कुछ व्यवस्था केहेन, तो वही लागे आएन समधी जी, का करी। अब तू सब तो हमसे सब दिन ऊँच रहबो, आए समधी जी। अरे बाबूजी, बोलिए का ये सब? ये सब पापी है, पापी। भौजी के जियरा लै लिहिन। अरे बाबूजी, भौजी के ऊपर बहुत अत्याचार कीन वही रुपया के तैया। अरे बाबूजी, हमार भौजी अब ये दुनिया में नाई बाटी। ई का कहती है बिटिया? ई का कहती है? हमरी बिटिया का मार डाइन कुल घरे, मार डाइन हमरी बिटिया का। हाँ बिटिया, ई बात सची आटे। का हमरी बिटिया के फुरे मारे डाइन सबही जुट के दहेजे के ताई? हाँ बाबूजी, ये सब पापी है, दहेजवा के चलते तोहरी बिटिया के जियरा लै लिहिन। अरे ये माई, तू नहके आयु 2 लाख रुपयवा लइके, तूका त पुलिसवा लइके आवे के रहा, इनका सब दिन की ताई जेलिया में बंधावे के बाटे। इनका सबका ना छोड़ब, तोहार साथ हम देबै बाबूजी, लेकिन इनका बंधावा जेलिया में। भौजी का हमरे मारिनी, हमार भौजी केतरी नीक के रही, कौनो कुछ। ई हम का सुनित है समधी जी, ई का हम सुनित है? हमरी बिटिया का मारि डाया, काहे का मार्यो हमरी बिटिया का? तुहैं ना छोड़ब केहू परानी का, तुहैं सबका मरुआ डारब, बिना मरुआ डारे ना मानब। हित परीत हिताई मिताई जाति छोड़ि देला, हित परीत हिताई मिताई जाति छोड़ि देला, जब समय होला कमजोर सब केहू साथ छोड़ि देला, जब समय होला कमजोर सब केहू साथ छोड़ि देला। बनेला के 10 गो साथी, बिगड़ला के कोई ना, बनेला के 10 गो साथी, बिगड़ला के कोई ना। आपन बनैबा कैसे, केहू तोहार होई ना। आपन बनैबा कैसे, केहू तोहार होई ना। एक हाथ में हाथ, हाथ से हाथ छोड़ि देला, धई के हाथ में हाथ, हाथ से हाथ छोड़ि देला। जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ि देला, जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ि देला। अखिया से लोर झड़े केहू ना पोछैया, अखिया से लोर झड़े केहू ना पोछैया। नाही बा केहू साथी सितम के समैया, नाही बा केहू साथी सितम के सहैया। धर्म करम रीति और रिश्ता साथ छोड़ि देला, धर्म करम रीति और रिश्ता साथ छोड़ि देला। जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ि देला, जब समय होला कमजोर हर कोई साथ छोड़ि देला। हाँ तो ये बहिनी भैया, ई कॉमेडी वीडियो हमार आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, जो कौनो वीडियो डाली आप सबके लगे तक पहुँच सके। ये बहिनी भैया हरो, और ये बहिनी भैया हरो, आपके बड़की जिज्जी बहुत दुखी हैं, बहुत दिल से कहती हैं, हमरा सपोर्ट करा बहिनी भैया हरो, देखा करा हमार वीडियो ना। उ का है ना, अब ये साइत पे तो सबही हमसे का जानी रिसियाए उसियाए गा बाट्या सबही। हमार वीडियोवा काहे ना देखत जाता है सबही? आप सबके पसंद ना हुए तो कमेंट में बतावा कि हाँ बड़की जिज्जी, आपका वीडियो ना पसंद बाय। अच्छा बनावा तो हम और अच्छा कोशिश करबे। मुला ये बहिनी भैया हरो, वीडियो देखब ना बंद करा, वीडियो देखत जा करा। आप सबही वीडियो देखत तो हमरो हौसला बढ़त है, हमरो मन कहत है नीक नीक वीडियो बनावे का। हमार वीडियो सबही देखा करा, अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हर राम राम।